बाहरे से पियवा आवे, बीरवा कुचत आवे, पानवा कुचत आवे, मुसकी मरत आवे, मुसकी मरत आवे हो। धन तोहरो दिना नीक चाने बहिनिया आपन आनि लाई हो। धन तोहरो दिना नीक चाने बहिनिया आपन आनि लाई हो। हमरे त गाँव बाटै टुअला अउ पड़ोसी बाटै, टुअला अउ पड़ोसी बाटै, घर में ससुइया बाटी, घर में ससुइया बाटी, बगले जेठनिया बाटी, बगले जेठनिया बाटी हो। पियवा जानी जाया बहिनी के दिया से, बहिनिया नेगवा माँगिहैं हो। पियवा जानी जाया बहिनी के दिया से, बहिनिया नेगवा माँगेली हो। हे मोटकऊ, हे मोटकऊ, यहाँ आई के बगिया में घमौनी करत बाटिउ, हाँ? भैंसिया गैया के चरवा के काटे जाई, घसिया के काटे जाई? हमें बताओ तनिका, तोहार बाप अइहैं, तोहार बाप अइहैं, काट के लइहैं त भैंसिया खाई। बगिया में आई के अकेले इनके गौनई सूझल बाटे। यनही भरे म निरहे नोखे में एक ठो गाँव मेहरारू बाटी, जेकरे निरहे नोखे में पहिला लड़िका बाटे। हाँ, हमरन के नाई पेटे में लड़िके रहे, 9-9 महीना का लड़िका पेटे में लाद के लइके सारा घर के खेती से लइके घर तक, घर से लइके खेती तक पूरा काम करत है। निरहे में नहीं बाटी, नरही के नहीं बाटे, जौन आई के आज बगिया में बैठ के गौनई सूझल बाटे। हाँ, चली के सीधे से खेते में जाई के हरियरा काट के बाल के लाइ गाय खवाओ, भैंसी खवाओ, सझवा दूधवा का पीबू, जौन एक लोटा एक थरिया वंचती हूँ धई के, आय? बताओ, हमें पहिले तनिको कम बेसी नाई होए के चाही। थरिया में जगही नाई रहत है कि खाए के आटे ना। बताओ ले हाल, उतना अगर दूध पानी बेचे होई, घी बेचे होई, त तमाम रुपया होई गया हुअत। यनही सबके नाता, यनही सबके नाता 1 रुपया का कहूँ नाई उ करे हन कि बेच दिहे होई कि लड़के हैं चार ठो घरा में, लेकिन लड़के ई मेर बाटिन, ई मेर लड़के बाटिन कि खाली करे के दाई ना रहे, खाली खाए के दाई रहे। बस सासू अम्मा बस, बहुत बोलत बाटिउ। सारा कमवा किया करत है, बताओ पहिले हम्मे। खाना से लइके, पानी से लइके, घर से लइके, खेती से लइके किया करत बाटे? गोड़ा निराई भौरा भो देखो, सब्जी तरकारी लइसे तूरा तरकारी लाई के काट के कुल हमही देइत है। ऊपर से हमही काहे बोले, हम नाई जाब करे, हम नाई जाब करे, चाहे हुए काम और चाहे ना हो, चाहे केहू भैंस गोरू खाए चाहे ना खाए, हमसे नाई कौनो मतलब बाटे। दुई जनी ही घर में बैठ के पान कूचत बाटी, उन्हें नाई बोल पावत ही। खाली है हमरे ही पीछे दिन भर लगी रहती ही। अगर हम ये मूठा हरियरा ना काट के लेके आई तो भैंसी गोरू मुँहे जूठा ना लागे। ऊपर से हमही का बोलत ही, काहे सासू अम्मा तू नहीं जाए लायक बाटिउ? आय? मने यहाँ भी दिनन का लड़का हम लादे, कहाँ जाई, कहाँ खेते में जाई? अबे हमार तबियत खराब हुआ, लगार सगार होई जाए, तब का करबे हम? बताओ पहिले, हमरे किया कामे आई, किया का खत्ती जाई हम करे, किया हमरे इतना खवैया बाटिन। अरे अब्बा, अब्बा बड़कने के लगे फोन करित बाटी, अब्बा बड़कने के लगे फोन कइके सारा शिकायत करित है तोहार कि तू बहुत शायद मूड़े पे चढ़ी बाटी, जतने हम नाई बोली थे उतने तू नत्ती तक हमरे चढ़ी जात बाटी। मने उ दोनों पतोहिए हमार कहाँ निकल के जाए, सिवाने सिवाने जाए, यही लागे से घास काटे, यही लागे सब दुलहिन बहुरिया हुए नई नई आइल बाटी, कम से कम नौ साल 6 महीना रह लिए, ओकरे बाद तो बाहरवा जाए करबे करिहैं। जिंदगी भर तो करे खाइए है, कम से कम अबहिन बाहरवा निकरे लाई है तो कुछ ना कुछ संभार दे बाहरवा कमवा। ई कौनो जरूरी बाटे कि पटीदारी करे का है? सुन लियो सासू अम्मा, हम अकेला नाई जाबे, जब हमरे संगरी केहू जाई तबे हम जाबे। अकेले घास काट के मूड़े पे अकेले हम उठाए के लइके नाई आए पाइब। हम केहू के नौकर नाई होई कि लाला हम खाली सबके खियाई और पियाई। हमरे बस के कुल काम नाई बाटे। चलबो तो चलब, नाई तो हमहू नाई जाबे। हमहू अपन बैठी रह, चाहे हमें खाना मिले और चाहे दूध मिले, चाहे दही मिले, चाहे ना मिले। हाँ, हम नाई जाबे अकेले। चलो हमरे संगरी केहू तब हम जाब काटे। और किया जाई रे, और घरम किया बाटे, कौन मर्दी मर्दा बाटे? चार पैसा मर्दी मर्दा बाहरवा कमाए के लइहे, नहीं तो घरम का खाए जाई? और दोनों देवरनिये तोहार बाटी बच्चा, तनी घरे तू रिसियाए जाती है, मने कहाँ पठाई दी उन्हन करिए? अबही न साल भर न 6 महीना, तो कौने खेते में पठाई दिए? चलो अगवा चलो, पिछवा अब्बा हम आइत है, झउआ लइके चलो, घसिया काट के रखे रहो, अब्बा आइत है उठवाई दिए है हम। चलो। का बताई भइया, हम का बताई, हम अपने बुढ़िया से एतना परेशान होइ गए बाटी कि कौनो कहे वाली गति नाई। हमार बुढ़िया हरदम हमहीं धई के झझोरे रहत ही, हरदम धई के हमहीं झझोरे रहत ही। एतना कुल करतौ रही था, फिर भी वो दूनो पतोहन के पान कुचावत ही बैठाई के। बताओ, हमरे 8-9 महीना का हमरे पेटे में लड़िका, हम पेटे में लड़िका लइके जाई, घास काट के लइके आई, ई बूढ़ा के नाई कुल चाही। का जानी कहिया बूढ़ा मरिहैं कि छुट्टी मिली, का जानी कहिया मरिहैं कि छुट्टी मिल जाई। हाँ, जिउ कचाई के बाटे ऐसन बूढ़ा। तो भइया, आप लोग का ऐसन बूढ़ा बाटी, ऐसे बाटी आप लोगन का, कमेंट कइके जरूर बतायो। जाई भइया काटि लाई, जाई काटि लाई घसिया, के जाने अब पिछवा बूढ़ा अइबे करें जब कहती हैं, नाहीं तो अब्बे जियरा क हमरे आफति लादि दिहैं, आफति। वैसे हरदम पानी पियवा पार करे रहत ही। तो जाई भइया, आप लोग वीडियो में बना रहो भइया, देखो आगे का होए वाला बाटे। और जे हे भइया, जे भइया हमरे लक्ष्मी कार्टून चैनल पे नया होई तो प्लीज चैनल के सब्सक्राइब, कमेंट, शेयर जरूर कइ देई भइया। और वीडियो कैसन लागत है आप लोगन के जरूर बतावल जाई। तो चली तो भइया घास काटे, अब मिलब वहाँ घास काटे खेते में। तो चलो भइया, वीडियो में बना रहो, तब्बे पूरा मजा आई। तो चलो, चली तो भइया खेते, अब बूढ़ा हमार तो अइबे करिहैं।